का नउआ? हाँ जजमान। तै कहत हा उ आन्हर बा। हाँ। कहूँ ओका देखात होई। हाँ जजमान। तब ओकर पानी ले लगबे। हाँ। त उ जौन लाठी लेहे बा, उही लठिया ई दुइनो जने के गड़िया में चापि दे। अरे यार जजमान, डेरात है। ए नाऊ भाई। हाँ जजमान। भाई, हमरे बड़ा डर लागत बा। काहे डर लागत बा जजमान? अरे, एरिया बड़ा खतरनाक है, डाकू चारों तरफ घूमत हैं। हाँ जजमान, सही बात है। यहाँ से बहुत खतरनाक एरिया है, जल्दी जल्दी चला, चला। चला, चला, चला। बेटवा, जल्दी जल्दी तू चला आवा। चला, चला, चला। बाबू, बाबू। का बेटवा? हमरे बड़ी जोर झाला लाग गया। चुप रहो सारे, डाकू वाला इलाका, डाक चल तब झाला फिरे। नाऊ, नाऊ। का है यार? हमरे बड़ी जोर झाला लाग गया है। जा अपने बाप से कहो। बाबू, बाबू। का बा सारे बबुआ बा? झाड़ा सर खिंचा दिया है। अरे गौना के नियर I ले तब झाड़ा फिरे। बाबू, बाबू, हम ना चल पाऊँ, सर खिंचा दिया है झाड़ा, हम ना चल पाऊँ। ए नाऊ ठाकुर, हाँ। तनी एका झड़वा फिर ले जा यार। चला बैठ जा, नहीं, चला बैठ जा, आवा। या झाड़ा फिर, ओही खाई कोटे। चली बे, उठ बे। ऐसन चली का, शौचम न का? पनिया लेहे आ? पनिया कहाँ ले? जाबा लाई जाऊ बाकी। ए नाऊ। हाँ जजमान, बोला। जाते यार, पानी लेहे होता है, लड़किया शौची। एक बात बताई जजमान। हाँ, बोल। तोहरे बुराई लागे। का बोला? हम बियाह करावे के जिम्मेदारी लिए, तोहरे लड़किया के हगावे शौचावे के जिम्मेदारी नाही लिए। अरे यार नाऊ, 5.25 किलो सीधा पे बात भैया है। तो हम बियाह करावे के बात करे ही, का कहा कि हगावे शौचावे के बात नहीं करे ही यार। अरे यार, जब तक पतोहू ना आई जाई हमरे घरे, तब तक की सारी जिम्मेदारी तोहार है। जा पानी लियावा चाहे जहाँ से। सुना यार जजमान, इतना दिन से अगुवाई करावत ही, आज हम अगुवाई में फंसा ही। आज के बाद तोहरे जैसे खबीस खिया का कहा हम बियाह ना कराऊ। अरे जजमान, वहाँ पानी मिल के, पानी मिल के वहाँ। कहाँ, कहाँ नउआ? वहाँ हमरा पानी लेके आवत बा। उ झाड़ा फिरे जब बैठ जाई, तो का कहा पानी लेके चला आवा जाई। जा त अकेला ही लेत आऊ नउआ। नहीं जजमान, देखा, उ जौन जब झाड़ा फिरे बैठ जात है ना, तो उ लाठी नचावत रहा चारों कइती। आ तू लाठी का का पकड़ ले, तो ओकर लोटा लेके भाग जाऊ जजमान। चल, चल, चल। चल। का नउआ? हाँ जजमान। तै कहत हा उ आन्हर बा। हाँ। कहूँ ओका देखात होई। हाँ जजमान। तब ओकर पानी ले लगबे। हाँ। त उ जौन लाठी लेहे बा, उही लठिया ई दुइनो जने के गड़िया में चापि दे। अरे यार जजमान, डेरात हा तू। हम बारह मौजा में टहरत हा, हम एका अच्छी तरीके से जानत ही। आ तू सिर्फ लाठी पकड़ा, जब लाठी पकड़ा का, हम ओकर पानी लेके चला आओ। चला, ठीक बा। का बताई, जब तक 10-20 बीघा दूरी ना घरे चलावा, तब तक झाड़ा नहीं फिरे कहूँ ठेकान मिलत। गाँव के गोड़े बैठ जा, तो कुकुर बिलार बुजरी पीछे से तूतर चाटे। और चला जावा दुरिया तो रस्ते नहीं देखाते, कहाँ बैठी, ये ऐसे ही देखात बा। चलते ही कहूँ बैठ जाए, पानी कहाँ रखी? पता नहीं कुकुर बिलार त नहीं आवत यहाँ। ये लाठी नचावत रहा, वहीं दही लाठी से मारब बुजरिन का। चला जजमान, तू लाठी पकड़ ले। हाँ, हाँ, चला। झड़वो नहीं उतरत है, जल्दी उतर जाए। झड़वो नहीं उतरत है, वो लठिया कहाँ कोनो मेड़े में फंस गई का? मुसबिल्ला में चली रही का बुजरी? हाँ, नहीं, लठिया मोरे हथवा में बा, कहाँ फंस गई रही मोर पनिया? हाँ, कौन है बे? पनिया मोर कौनो ले गयन का सारे? ए सारे आन्हर मने के परेशान करे है। पनिया त ही रखे रे भगवान, पनिया मोर के ले गया? सारे पनिया ले गयन। अब हम कैसे सोची? चलते ठेला वाला से पूछ ले, कहूँ अंते सोचब घरे पानी ले गए। सारे लइकन कौन लगे देखे पाए हो, तनका हम बताई सारेन का। अन्हरा सारे के लाठी बहुत तेज से मारे। हाँ, चल न, दे दे पनिया। अरे यार, पानी। दे। पहुँच के चल। लाना डिब्बा, बाबू। चल बे, चली। हाँ, चला, डिब्बा ला, ले चला। डिब्बा का करी बे? डिब्बा फेंक सारे। हगनौरी का डिब्बा जौन है, लेके चली ही। चला। ई बुढ़ा जौन है, दुल्हा के बाप, नाऊ बन के निकल गा। चलत ही आज कल्लू खिया, त आज इनकर खबर लेई थी। कस काका सिंह? जी सरदार। कहाँ गए रहे हो? सरदार, शिकार करे गए रहे। शिकार करे? हाँ। ई बताओ, गोली सिंह कहूँ देखाने नहीं? हाँ। कहाँ? उनकरे घर से कॉल आए रहन कि उनकरे मेहरारू के लड़का होई। उनके मेहरारू के लड़का होई है? हाँ। उन्हें चला गन घरे। हमसे बताए नहीं यार। कहेन कि जे सरदार को बताई दा। अच्छा? हाँ। बताए रहे गोलू से कि चले कहा कल्लू खिया, ये चला गए। एक ठी ऐसा है काका सिंह, बारात अपने जंगल से गई है, ओमे लड़का के बाप हमका चुतिया बनाए के चला गा, सारा गहना लेके चले का है। ठीक है सरदार। और ओका इतना मारे का है और पूरा गहना लेके चला आवे का है। ठीक है। बारात पहुँचे वाली होई। हाँ, चला। अब हमहू तू चली। हाँ, चला। काका। हाँ। चला हमरे साथे आवा। चला। चला, चला। साला हमका चुतिया बनाए लड़का का बाप। चला काका सिंह। चला। छोड़े के नहीं ना? जौन हम बात कहबे, ओकर विश्वास ना करे, हाँ? अच्छा, का कहत हा काका? जौन खजाना मिली ना, सब हमका हमरे नाम करवाई। का करबा? अपने मेहरारू के देबे। बियाह नहीं भा यार तोहार काका, तू बहने मेहरारू बरे इंतजाम करे लागा। चला तोहार बियाह होई यार, त इतना खजाना लूट के रखे ही, तोरे मेहरारू के नीचे लेके ऊपर तक सजाई देब। चला, आवा। का यार नाऊ? हाँ जजमान। अबे कल्लू के घर कितना दूर बा? अरे जजमान, वहाँ कल्लू घर ही देखात है। यही बाप बेटवा जनवा जावा बैठा, हम जाई कल्लू से मिले आई, तोहका लियाई चली। चला ठीक बा, जा। जा मिल के जल्दी आया। आवा बैठा बाबू। कल्लू भैया, जय राम जी की। जय राम, जय राम। कस नाऊ ठाकुर भैया, कैसे? अरे तू कहे रहे ना कि बिटिया के हमरे कौनो लड़का लहाया। अरे हम का लड़का लहाए, बारात उरात सब लेके आई गया है। ऐसे कहूँ होता का यार? सीधा बताया नहीं, कहूँ बराते लेके चला आई यहाँ तू। अगर और ना रिश्तेदार के सहजे से हमरे दुआरे भीड़ लगी रहता है और एक एक रोटी सबके खवाई, तू सीधा बताया नहीं, लेके चला आई यहाँ बराते। अरे छोड़ा यार जजमान, का बताई का, तू कवने बात में उलझा। अरे जजमान, जवन तू का कहा दी, अपने रिश्तेदार के खियउबे, उहै 2.5 किलो हमका दइ देहा। आ का कहा दी, तोहरे बिटिया के बियाह हम कराई देत ही, तो तोहरे बिटिया के घर बस जाई। आ ऐसे बढ़िया का है, बताओ जजमान। ठीक है, बरतिया कहाँ बा? अरे हुआँ है, हम जात ही लियाई के आवई। जा फिर जा। कल्लू भैया। हाँ। या बारात आ गई है, तोहार समधी है। हाँ। आ ई लड़का आटे, देख ले, लड़का बड़ा बढ़िया है। जय राम समधी भाई, जय राम, जय राम। और? और सब ठीक है। आ लड़का लाखों में एक है, जैसे कजामंग नेउर भैया। अच्छा, नाऊ ठाकुर, वो मोहरे ला चटाई है, लियाओ बिछावा, सब जने ही अच्छा भैया, अच्छा, अच्छा, अच्छा। बैठा, बैठा जजमान। और बैठा। बतावा, आवन दिक्कत तो नहीं भाई? नहीं भाई, नहीं समधी भाई, सब आराम से। कहाँ है तोहार बिट्टी? बिट्टी घरवा है। बिट्टी के बोलावा, का कहा दी, जल्दी बियाह शादी होय, विदा विदाई होय, दिन रे रहियाई दे इनका सबन के। ठीक है, बुलावत है। बिट्टी। का है बाबू? यहाँ आओ, बैठा। या तोहार बारात आई है, आज के बाद जाबू तू अपने ससुरे। जाओ, खूब बढ़िया सास ससुर के सेवा करो, खाना पीना बनाए, खवाओ पियाओ। हाँ, मिलजुल के रहू। हाँ, मिलजुल के रहो। डाकू, डाकू, डाकू। हट! ए नहीं। काका सिंह, इधर बंदूक लगा के खड़ा हो, भागे न पावे। हाँ, बस, बस। सब जानते हैं, सब जानते हैं। उठ बे। वहाँ, हट। जंगल में तो मिला रहे बे, तो कहे कि हम नाऊ अही। फटहिया लुंगी पहिने ही, और सेंदूर सुपारी लिए जात ही लड़की के बाप के दे, और बेचारा नाऊ तोरे चक्कर में मार खाई गवा। अरे सरदार जी, अब का बताई तो? इहइ का कहा कि बेटवा के बापा। फिर सारे झूठ बोले। उठ। मार, मार, मार। मार काका की। बस, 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 बस। इधर आओ, इधर आओ, इधर आओ। इधर, एक बंदूक इधर लगाओ। बैठ, बैठ। इधर आओ। फिर अब तबहीं तो झूठ बोलबे के। फिर सारे झूठ बोलत है। हाँ? फिर झूठ बोलता है। अबे हमरे इतिहास में लिखा बा, हमसे लोग से जे झूठ बोलत है, सीधे ओका मौत के सजा दिया जात है। अब तोर सारे जिए के अधिकार नहीं ना। सुन ला सरदार जी, हमका का कहा कि बेशक का कहा कि तू सजा दइ दे, मौत दइ दे, चाहे जौन दइ दे, हर सजा भोगे तैयार है, मौत भोगे तैयार, हर चीज भोगे तैयार है, मगर एक बात है सरदार जी, एक ख्वाहिश हमार पूरा करी। एक ख्वाहिश? हाँ। ख्वाहिश? पर तुहार ससुर ख्वाहिश पूरा करे का यार? हाँ? उठ पहले, उठ। उठ, खड़ा हो। का ख्वाहिश पूरा करे का है बे? सरदार जी, हमका बाप के नाते, बाप के धर्म के नाते, हाँ। आ इनका हमरे बिटिया के धर्म के नाते, हाँ। एक खटिया पे सोवाई द्या, यह हमार ख्वाहिश बा। अरे बे नउआ, अबे जौन बाटे ई कैसन बोलत ह तई हमरे पतोहू के संगे तई बे एक खटिया पर रहबे। सुना सरदार जी। ई लड़का, लड़का के बाप है। सुनत ह ना? बैठ बे, बैठ। सुन लिया? का बे नौकटी? तबहीं तो सारे तो कुर्ता धोती पहने रहे, फिर कहाँ सारे तो एका पहन लिहे बे? अरे सरदार जी, जब हम मारा गए, हाँ। जब हम मारा गए तो हमका ई भवा कि का कहा, तू मालिक बनब छोड़ द्या, नाऊ वहाँ नउवई रहा। हम सरदार जी का कहा, हम नाऊ है तो हम नउवई रही, आपन पोशाक ई हम लई लिहे, इनकर पोशाक इनका दई, हमका मलिकाना ना चाहिए। हाँ, सारे नौकटी सरऊ जौन पहिने रहा, वही पहिने रहता सरऊ, फिर ओका मार खाए सारे, तो तू ही मार खाता सारे, हाँ? जबरदस्ती हमका मालिक बना दिए सरदार जी। बैठ, अच्छा, उठ बे। उठ। उठ। बोले सरदार जी। का बे? हाँ सरदार जी। का नउआ? ई तोर लुंगी बुस्कट पहिने रहा? हाँ, हाँ, हाँ। का कहा हम नाई बन जाते हैं? हाँ, हमका मालिक बनाए, बेटा बाप बना दिया। ओ ससुर दांत निपोर के मालिक बन गए रहे, हाँ? अरे जवान। भाई सार इतना बड़ा झूठा, साला कहा झोला में हम सेंदूर सुपारी लिए। अरे गहना लेके चला कर हो नी। ये। गहना लिए रहे ना? हाँ। गहना लिए रहा। अरे सरदार जी। झोला में का कहानी का? का है झोला में बे? सरदार, सरदार, यह देखा, ई सोने का, ई प्लास्टिक के हार है। देखा, इतना हम गरीब आदमी अही सरदार जी। और का है? और यह प्लास्टिक के चूड़ी है सरदार जी, देख लें सरदार जी। यह सब कुछ बा सरदार जी। का बे, सोना वोना नहीं लिया? नहीं सरदार जी, हमरे पास कुछ नहीं बा, गरीब मनई है सरदार जी। हम गरीब मनई है, हमरे पास एक फुट्टी कौड़ी नहीं है। हमरे बिटिया के बियाह होता है, होए दे सरदार जी, तोरे हाथ गोड़े गिनत है। ये कोनो बात नहीं ना, गरीब आदमी है। हाँ सरदार जी। कई कहा बे पजामा नहीं, वो उसमें झांका था। उठ यहाँ आओ। चलो बैठो। तै वहाँ कहाँ लुक गए बे? जहाँ किया। हट! बैठ गया। हम क्या मुँह मार, नहीं मारा, हम छुप गए। पंडित कहाँ है? पंडित नहीं है। काहे? अरे जल्दी जल्दी में काका सरदार जी हम भूल गए पंडित लिया भाई। ए काका सिंह, जा देखा गाँव से कोनो पंडित पकड़ के ले आओ जल्दी से। मिल गो सरदार। पंडित आइ गए। पंडित, क्या सर? बियाह करावे का है। सरदार जी, हम नहीं कराई पाई थी। तू नहीं कराई पउता? नहीं। बियाह देखे हा? हाँ। पंडित है? हाँ। अरे यार, तो बियाह देखे हा तो उसे कराई दे। ए नौआ। हाँ पंडित। लड़का के हाथे में रख। अच्छा ठीक है। नौआ जल्दी कर, जैसे पंडित जी कहत है। ए, ला। ला, शादी होई। शादी होइ गए पंडित जी, भागा जी हो, भागा जी। ऐसे तू पंडिताई, अब आज से तू पक्का होइ गया। खूब घूम के बियाह करावा। अगर केहू तोका टच करी ना, केहू कुछ कही तो बता दिया सरदार का आदमी है, ठीक है? ए, अब छोड़ दे, हाथ छोड़ दे, पंडित जी बियाह करा, बैठ जा। सुन लो। हाँ। ई आज से कल्लू के बिटिया नाई, हाँ। हमार लोग के बहिन है। हाँ। ई बहिन हमार तोहे साथे जात बा। हाँ। एकर पूरा ख्याल रखे है। ठीक है, हम ख्याल रखब, जैसे तोहार बहिन, उससे हमार बहिन। तोहार बहिन भाई। हाँ? तब सरदार जी। ठीक है सरदार जी, गलती होइ गई, आज से कपड़ा पूरा हम पछारब इनका। जवन ससुर कुंदा मारम ना, त भाई तू ऐसे टेंगना नहीं कूदे ही लगबा। ठीक है, हम खाना हम बना खियाउब उनका। बस सारे नहीं तो, बस। पागल सारे नहीं तो। औरत ई तोहार पत्नी भाई, हाँ। तू एकर ससुर पत्नी, पति भया। हाँ। तो आदमी औरत का कपड़ा नहीं पछारत। हाँ। ना खाना बनावत, कबो कदा कोनो दिक्कत परेशानी होइ जात तो खुद तोहार कपड़ा पछारी, खुद तोका बनाए के खियाई। यह कि ध्यान रखा, जैसे तोहार ध्यान रखी, वैसे तू एकर ध्यान रखा। ठीक बा। हाँ? ठीक बा। ठीक बा ना? हाँ, ठीक बा। हाँ सरदार जी। केहकी जाबा? अरे सरदार जी, ई बेटवा पतोह हन हमार। हमरे जंगल लोग जाबा? नहीं सरदार, अरे सरदार जी, आपके राज्य है कुल, तो जहाँ कहीं जौनी की ओहकी हम चला जाब सरदार जी। जा, लेकिन आज के बाद कबहूँ झूठ जी बोला। झूठ ना लेकिन एक चीज है, जंगल से सीधे ही आया, केहू भी मिली, हाँ। तो कह दिया सरदार जी से, हमका सरदार जी भेजे हैं। ठीक है सरदार जी। ठीक है ना? हाँ। जा लिया जा। चला बेटवा, चला दुल्हन चला। ए काका, कल्लू भैया। हाँ, सरदार जी। जा, जा, तोहार बिटिया जात बा। अब की बार जाते ही काका जौन है, हम काफी तोका सोना चांदी भेजवा दे भैया। ठीक है। अगले बार उन बिटिया खूब सजा के भेजा। ठीक है। जा लिया जा। चलिए समधी भाई। चल। सरदार जी, हमहू चलत है। हाँ? हमहू चलत है। नहीं, नहीं, तू बैठा, अब तोका प्रसाद मिली। और न लेबा का? जा, जा, खुश रहा, जा, जा। जाई मो। तू सर वो बा काहे खड़ा है? साथियों, हम लोग ललित के कॉमेडी चैनल के पात्र हैं, कलाकार हैं। थोड़ा से आप लोग हम लोगों का सपोर्ट कीजिए, उत्साह बढ़ाइए, कमेंट करें, लाइक करें, ज़्यादा से ज़्यादा वीडियो को शेयर करें। आप लोगों से यही आशा करता हूँ। धन्यवाद।